सोनार मोर बलमुआ। हाँ, एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलमुआ। सास के लइहा हरवा, ननद के लइहा टिकवा। हाँ, सास के लइहा हरवा, ननद के लइहा टिकवा। हमरा खातिर सोरहो सिंगार मोर बलमुआ। हाँ, हमरा खातिर सोरहो सिंगार मोर बलमुआ। ओ एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलमुआ। ई का हुअत बाय रे दुलहिनिया? अरे अम्मा, देखत नाई हो, हम रील बनाइत है। ई बताई दिया कि चौबीसों घंटा यही रीलिये बनइबो कि कुछ कामो धंधा करबो? जब से तू डोला पर से उतरी है, तब से यह मोबाइल, यह मोबाइल, दिन भर टुक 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 टुक, का जनी का एम्हा करा करथिउ। अरे घर दुआर इतना गंदा परा है, तुहा नाई देखात है? तनिका झाड़ पोछ डारो, बर्तन सर्तन साफ कइ डारो। हैं, जब देखो तब वह मोबाइल के पीछे परेशान रहथिउ। अरे बहिनी, इन्हें बूढ़ा के हमरे तो पता नाई है कि रील का हुअत है। हे मोटकनो, हमें जरूरत नाई है रील फील के बारे में यहाँ जाने कहिया, जानिउ कि नाही? चुपाई मार के जाओ, अपन टहल करो, बताइ दीत है। जाइत है बुढ़ंचा, मारे हैं नाते मचाए दिहा हैं। अरे बहिनी, आजकल के मेहरारुअन के तो नखरे नाई मिलत है, जब देखो तब मोबाइल लिहा परी रहत ही सब है। ए बूढ़ा तो नासे में यहाँ जीव के नरक करे हैं, नाई तो दू ठो रीलियो नाई बनावे देतीन। ए बूढ़ा हमरे पता नाई कहाँ बढ़नियो धरे हैं, नाई तो लुकवा दिहा हुइया कहूँ बुढ़ंचा ये। यह दे धरा है बहिनी, हाँ, ले चली बहार देई। अरे बहिनी, भवानी परे जाए, अतना मोट का बड़ी के बढ़नी केकरे घरे हुअत है? अरे बहिनी, हमरे बूढ़ा ढेर पैसा वाले हैं, तब तो अतना मोट बढ़नी से हमरे हियाँ बहारा जात है। अरे मोरी मैया रे मैया, ये तो हमसे हुमसते नाई बहिनी। अरे बड़की जिज्जी, ऐसे ना झाड़ू लगावा जात है। अरे बड़की जिज्जी, अबहीं तो एका बूढ़ा काट के लेके आएन है, अबहीं एका झुरवावा जाए, एम्हा के जीरा उरा निकारा जाए, तब जाए के झाड़ू लगावे लायक हुए। हाँ? अरे मोटकनो, तहार माई खाली रीलिया बनावे के सिखाए रहीन, और तो कोनो काम धंधा नाई सिखाइन रहा? जाओ दयू, काव कही, जाओ वही दलानी में बढ़नी धरा है, वह उठाए लाओ, आए के वही से बहारो। ठीक है अम्मा, जाइत है ले आइबे, हम जानी यही से बहारा जात है। जाओ भगवान, एकदम से पगलेठिन है का? जाई बहिनी, दूसर ले आई, गलत बढ़नी उठाए लाए रहन। ले बहिनी, बहार बहार के फुर्सत पाए गन, अब आए गन अपने कमरा में यहाँ। अब बूढ़ा उढ़ा के हमें डरिया ना है तनिको, लाओ अब रील उल आपन बनाई। ओ मेरे जीजा जी का पेट जैसे इंडिया का गेट, मेरे जीजा जी का पेट जैसे इंडिया का गेट। हाँ, मेरे जीजा जी का पेट जैसे इंडिया का गेट। वो तो खाए मोमोज, वो भी भर भर प्लेट। हाँ, वो तो खाए मोमोज, वो भी भर भर प्लेट। मेरे जीजा जी का मूछ जैसे कुत्ते की पूंछ। हाँ, मेरे जीजा जी की मूछ जैसे कुत्ते की पूंछ। फिर तू शुरू कर दिहू मोटकाऊ। हाय रे मोरी मैया, यहू पहुँच गइन बूढ़ा। कहो बूढ़ा, तोहरा चैन नाई परा, कोठरियो में चली आयु। का हुआ रे? तू हरदम मोबाइल लेके टुकुर टुकुर करा करथिउ। अरे अम्मा, तुहे पता नाई बाई, रील बनाई थे, रील। अरे मोटकनो, तुहे घर के टहल सपरता नाई है और चली है ये रील बनावे। अरे बूढ़ा, तू का जानो, यही से हमरे 2-3 लाख सब्सक्राइबर पहुँच गए हैं। का हुआ सब्सक्राइबर? कौन सब्सक्राइबर? अरे बूढ़ा, जो तू यह कुल जानतू तो कुल जगह हमें काहे आए के टोकतिउ? थोड़े सब्सक्राइबर और बढ़ जाइहैं तो हमें रुपया मिले लागे, रुपया। कई टहल इनके सपरते नाई है, चली है रुपया कमाए। रहा दे तू रुपया कमाए के ताई, हमार बेटवा बहुत है रुपया कमाए भरक। चलो अब तू घर के टहल करो। हैं, नाई तो आई है बढ़िया रुपया कमाए वाली। हैं, जीव कचुआए हैं, जहाँ देखो जहाँ टुकुर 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 लगाए रहथिन। एक बार बता दी था मोटकनो, अब तू हमें कहूँ फिर देखाए ना पड़ो रील फील बनावत। अरे देखा तू बहिनी, बूढ़ा तो हमरे एकदम से जीव का लाग गए हैं। चलो मोटकनो, खाना बनाओ। ना खाना बनाइब ना पानी। रील ना बनावे देबो हमें तो हम कुछो ना बनाइब और कुछो ना करब घर के टहल। सब तुहिन करबो, खानो बनाइबो। कहो दुलहिन, अब तोहरे रहते हुए हम खाना बनाई? आय, ई नीक लागे? खाओ चाहे उखर परो, हम ना जाब बनावे बनावे। रहा वैसे आज घर भर भूखे पेट। अरे दुलहिनिया, कवन तोहरे ऊपर पहाड़ टूट पड़त है खनवा बनावे में यहाँ? ई बताओ रे दुलहिनिया, ना तो तू घर मा झाड़ू पोछा करो, और ना कपड़ा लत्ता धोओ, और ना तू खनवे बनाओ, तो ई बताई दियो तू घर में करबो काओ? हम कुछ ना करब बूढ़ा, कुछ ना करब, एक टहल ना करब घर के, हम ऐसे खाली बैठी रहब। हाय रे मोरी मैया रे मैया, एकर मोटकी के बुद्धिया एकदम से भरिष्ट होई गए। का रे मोटकी, कौन हम तुसे बहरे टहल करवाई थे खेती बारी के, घर ही के तो टहल करे कही थे। वैसे हमें घर के मेहररुआ बहरे टहल करे नाई जाती है, यही घरे में तुहा सबका करे के, मन कहे जवन बनाओ, मन कहे जवन खाओ। एक बात बताई बूढ़ा, चुपाई मार के ऐसे चली जाओ, हमें खोपड़ी पे चिल्लाओ ना, जाओ मन कहे जवन बनाओ और मन कहे जवन खाओ। अरे मोरी मैया रे मैया, एका तो निको बोले से एकरे झलका परत है। जाओ ना बनाओ को तो ना बनाओ मोटकनो, हैं, जाइत हमहिन बनैबे और का। अरे जरे जाए बहिनी, आजकल के पतोहियन का नखड़े नाहीं मिलत तनिकौ। अरे भवानी परे जाए बहिनी, एक्कै पतोह है हमरे, जौने मइहाँ खुश रहा वही मइहाँ ठीक है। हाँ, जाए तो हमहिन बनाए डरबै, बनाए से कौनो बहिनी हम दुबराए ना जाब। बुढ़ंचा नाई तो रिलिया नाई बनावे देतिन हम्मे। राम दे कही त बहिनी कि जैसे हम रिलिया बनावे चली त तैसे ही बुढ़ंची आए के फाट परत ही, हम्मे रिलिया नाई बनावे दियत। जाए तो कहूँ बहिनी बहिरे जगह दिया के बनैबे, हाँ नाई तो। हाँ? के बुढ़ंचा के जाति कहाँ रिलिया बनाइब, छोड़ दियब। ओ हमसे पूछेला चूड़ी कंगनवा, कब ले अइहे सजनवा, कि मनवा लागत नइखे, कि मनवा लागत नइखे। हमसे पूछेला चूड़ी कंगनवा, कब ले अइहे सजनवा, कि मनवा लागत नइखे, हाँ मनवा लागत नइखे। फर फर फरकै मोर नयनवा, आज सजनवा अइहैं नाय। हाँ, फर फर फरकै मोर नयनवा, आज सजनवा अइहैं नाय। सर से जो सरके वो धीरे धीरे, पागल हुई रे मैं तो धीरे धीरे, तेरी चुनरिया दिल ले गई, तेरी ये बिंदिया दिल ले गई, तेरी ये बिंदिया दिल ले गई। ए भगवान, काव कही, ई मोटकी फिर रील बनावे लाग। तुमसे मिलकर ये जाना है, होता ये दिल क्यों दीवाना है। ओ मेरे भोले सनम, ओ मेरे प्यारे सनम, हाँ मेरे भोले सनम, हाँ मेरे प्यारे सनम। अरे हे सनम का नानी। हाँ? से हम काव कहना मोटकनौ कि हमरे घर मा फिर रील फील नाहीं बने चाही, तू फिर शुरू कइ दिहू बनावे कहिया। हाय रे मोरी मैया रे मैया, यहूँ आइ गे बुढ़िया। का हुआ बूढ़ा, तू का मारत मचाए है वाई? आखिर मैया हम रीलिया तो बनाई थे कि केहू का गटई काटे ली थे? नहीं, नहीं, हमरे यहाँ रील फील नहीं बनावे खाए। और जो कहूँ अपने बेटो को बताए देबे ना, तो तू अच्छे के तूरे। नहीं, नहीं बूढ़ा, तू के टेंशन ना लियो, तोहार बेटवा जानत है। अरे, ई का कहत रे दुल्हनिया, हमार बेटवा जानत है, तब वो तुहे रील बनावे दियत है? तब और का बूढ़ा, वो जानत है। आ जाओ दोनों भगवती गाड़ू के, उन्हों का आज हम भद्दरा उतारे लीत है। अरे वही भगवती गाड़ू तो अपने मेहरी कहिया अपने खोपड़ी चढ़ाए है, तब्बे तो कही थे बहिनी कि हमार कहवा काहे नहीं मानती है मोटकी। अरे बहिनी, जब अपने खराब है तो दूसरे के हम काव कही? का हुआ माई, काव चिल्लात है यू? अरे आइ गयो तू भगवती का लूटू। अरे का भा रे माई, काहे तू अतना रिसियान है यू? रिसियान नाय हन, अब्बे तुहे मुंगरी लइके कूटा भगवती गाड़ू। त ई बताओ रे अंगनुआ कि तू अपने मेहरी कहिया कहे हो कि रील बनावो? अरे माई, कबो कबो रीलिया बनावत ही। का भवा माई? पहले तै हमसे ई बताओ रे भगवती गाड़ा कि तै मिनहा काहे नाई किहिस एका? अरे माई, अब मिनहा काव करी? पहले तू हमें ई बताओ कि तुहे कोनो ऐसा दिक्कत है का? तुहा भगवती माई हंगाक लइके जाए, तू अपने गोड़े पे यहाँ खुदे कुल्हाड़ी मारत हो। अरे भगवती गाड़ू, यही रील के चक्कर में यहाँ कतनी मेहरारू भाग जाती अपने मर्द कहिया छोड़ छाड़ के फुर्र हो जाथिन। हाँ? छिन्नी गाड़ू नहीं कहे, और तू चलो है रील बनवावे इनसे। अरे माई, इस बात कौनो नाई है। आजकल तो सब रील बनावत है, इंस्टाग्राम पर यहाँ डावत है, फेसबुक पर डावत है, यूट्यूब पर डावत है। अच्छा, तो तै हमार कहा ना मनबे और रोकबे ना अपने मेहरी कहे रील बनावे ताई। यही रील के चक्कर में है तहार मेहरारू घर के एको काम नाई करत ही। हम झाड़ू पोछा करी, बर्तन मांजी और खाना बनाई और ये बैठ के खाली रील बनावत हईन। अरे माई, तै परेशान ना हुआ, उ घर का सारा काम करे, खानो बनाए और रीलियो बनाए। का कहा? उ कहिया खाना बनाए? रोज तो हमहिन बनाई थे खानवा। तू चिंता ना करो माई, हम ओसे कह देबे खाना ना बनाए के, तब उ रील बनाए। अच्छा, तो एकरे माने तो एका रोकबे ना रील बनावे ताई, आए? ई रील जरूर बनाए। अरे माई, तो तुहे कवन दिक्कत है रे? ओकरे इतना सब्सक्राइबर होई गए है, बनावे ना देती हूँ। तू दोनों परानी यह चाहत हो कि हम मर जाई? लियो भगवती गाड़ू, हम मर जाई थे और रहो दोनों परानी फैला रे। लियो नानी, जाई थे पनिया में कूद के मर जाब हम और रहो तू फैला रे और बनाए खूब अच्छा के रील। हाँ? अरे राम हो, अरे बूढ़ा, तू ई काव कर डारियो? गोहार लागा हो गौवा वाले, नदिया में बूढ़ा हमरे कूद गईन। अरे माई, तई ई काव कर लिहिस? अरे दादा, केउ बचाए ला हमरे माई का, यहाँ बूड़ी जाती हईन। अरे बुढ़ंचा, जब तुहे कूद के मरहिन का रहा पनिया मइहाँ, तो तनिका गर्मी वर्मी मइहाँ कूदती ही, बरखवा मइहाँ कूद गयू। हाँ, नहीं तो का बहिनी, जइन्हे निखारे जाए, जो वही मइहाँ बूड़ी जाए, इतना पानी भरा है। हाँ?